हे सरजू महारानी, जब हमरे मेहरारू के पूरी जिंदगी लड़िका ना भय, तो हम जय साल जियब, हर साल माघ के महीना मा 21 किलो बतासा तौल के तोहरे यही धारा मा लाइ चढ़ाइब। कसम खाए कहित है सरजू मैया, 21 किलो बतासा मा यक्कहु तोला कमती नाई रही, और लाए के तोहरे यही बीचों बीच धारा मा उड़ियल देहैं राम पदारथ। माता जी, हे सरजू महारानी, अब तुही राखो पति पानी तो भले रह जाए, नाई हम तो धुरिया धाम से ओराए जाब माता जी। बस यतना गुजारिश है सरजू महारानी, यही खातिर हम ई 37 किलोमीटर के भुइँ यही जाड़े में चलि के आयन है मैया, इज्जत राखियो हमार। अरे राम पदारथ, ई तू कपड़वा उपड़वा पहिरे कहाँ पनिया में ठाढ़ हो भइया? तो हद भई का, जाड़े के मौसम है कि कपड़वा तो निकाल लिहे होते भइया। ए राम पदारथ, ए राम पदारथ, ए! अरे तुहीं से कहित हमरे सब भइया, ई सब भीज तो गबे किहो होई अब। निकर आओ, निकर आओ भइया, ना ठंडी बहुत ढेर है, खर्च होइ जाबो यहीं। तू तब झूर पाता यस हालत ह गर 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 हो राम पदारथ, आखिर तू कपड़ा लत्ता पहिरे पनिया में का करत रहो हो, हैं? उसे नहाए वहाए खोए तब कहीं नहात बाटे, तू तब कुल कपड़ा लत्ता समेत जाए हुआँ बीच धरवा में ठाढ़ हो, का करत हो भइया? नहीं काका, कांपित कहाँ है, हद भई का, तू बिना मतलब के बात करत हो। मैं राम पदारथ होई हम, मजबूत हन, मतलब से ढेर अंदर से सॉलिड है हमारा शरीर। हमरे जाड़ वाड़ थोड़ा लागत है कुछ। संकल्प लेहे रहन काका कि सरजू मैया के बीचों बीच धारा में ठाढ़ होई के संकल्प लिए रहा, यही नाते हम आयन है। जाड़ वाड़ हमरे नाई लागत काका, बिल्कुल छुई नाई पाई ठंडी हमें। यस कवन संकल्प तुहैं लिए रहा कि जवन नदी के बीचों बीच धारा में, उहउ माघ के महीना में आए तू ठाढ़ होई के लियत बाटो भइया? हैं? यह मेर के तो कौनो संकल्प हम सुनबे न किहन आज तक। का कौनो बहुत बड़ी मान्यता माने आए रहो का हो? अब यका कुल का बताई जाई काका तुहसे, हमरे दुख के कौनो ओर छोर नाई है, बहुत ढेर दुखी हन हम। उहै कुल सरजू मैया से बिनती मातरौ करत रहन कि कौनो मेर हमरौ कष्ट काट दिए, और तो का कह देई हम। ना ना राम पदारथ, जैसे दुख बांटे से कम होत है भइया। कहा गया है कि खुशी बांटे से बाढ़त है और तकलीफ बांटे से कम होत है। बताओ का कष्ट है तुहैं, हो सकत है हमरन सब कुछ हल कर जाए तोहार मामला। अब का कुल दोबारा न कहवाओ काका, जय दाई दोहरियाइत है तय दाई जैसा लागत है करेजा फाटि के पर्र से। बहुत तकलीफ मा हन हम। तो हमरे मलकिन का घर भरन लइके भागि गए ना, भाग ठाढ़ भए काका। अब वो यही जाड़े महिया लइके चले गए हैं, बहुत ढेर कष्ट मा हन हम। हाय रे दादा, राम, राम, राम। बताओ, ये तो बहुत भारी दुश्मनी तोहरे साथे अदा कइ लिहिन हो। कुछ मने उनसे वाद विवाद होइ गा रहा तोहार का? हैं? से घर भरन तो ठीक मनई रहे। ये सब ब्याहवा नाई भा तब से कुछ बौखियान यस घूमत रहे, बाकी मनई वो बहुत नीक रहे भइया। अब हो सकत है जैसे तोहार कौनो उनसे वाद विवाद रहा होए, बाकी हमसे जय दफा मिला तय दफा बड़े करीने से बातचीत किहिस उ लड़का। मने नेकी देखाई नाई बा, यसे ढेर नेकी का देखाए सकत रहे घटिया ससुर। और कतना नीक रहे, उनके देही में हीरा मोती जड़ा रहा हो तो का मने कुछ दूर है बा। अब बताओ, यही घनघोर जाड़े महिया केहू के मेहरारू लइके सरक जाए, ई कौनो बात होत है काका? ई तो हत्यारी से बड़ा भारी पाप होए। जा हद भन का चिरौंजी लाल, तुहूँ जवन बात बतुआत हौ। जैसा यक्का लंगिया से गलती थोड़ा रहा होई, ताली दुइनौ लंग से बाजत है भइया। त घर भरन रंड़ुआ रहे का तो हम जानी थे खूब नीक से, न उनका बियाह भय पाए रहा, और न आगे होए कौनो गुंजाइश रही। जमहन राम पदारथ के मेहररुआ के कुछ न कुछ गलती रहा होई, तब हमें घटना घटि गए। अगर कुछ लड़िका थोड़ा लाग रही, मनई आए आज 8-10 साल होइ गए रहा। अब बतना उमिर के होई का, अब मनई लइके भाग जाए के हो गई, तब अब मनई का कहाए? जमहन राम पदारथ के मेहररुआ के कुछ न कुछ हाथ रहा होई, बाकी घर भरन के अतना जांगर नाई है भइया, ना उनके अतना हिम्मत है कि वह राम पदारथ का चुनौती दे जाए हैं। हाँ काका, सहिन कहा था। अरे हम बड़ी चिरौरी मिनती किहन, दसन दफा गयन घर भरन के घरे, कि हमार मेहरारू छोड़ दियो। मेहरारुओ के अपने हम बहुत ताई गोड़े गिरन, बहुत बिनती मातरव किहन, देखै नाई तैयार बाय, और काव कह देई। बहुत ढेर दुखी हन काका, अब का करी आखिर? जैसे यह देवी भवानी देवता नदी नारा, यनही सबका मनाई दनाइत है, और अब कौने राहे जाई, हमें तो कुछ सुझतै नाई दाहिन बाँव। जा हद भर नहीं कर राम पदारथ, मैं मर्दे क जनम लइके तू यतना हारि गयो हो, जीव काहे क छोट केहे बाटे तू यतना? चलो देखी त कैसे घर भरन तोहार मेहरारू अपनी आ लेत। अरे हम ताल कै डारब ताल, लाठी बाजी गाँव मा अगर यह मेर के कौनो बात होइ जाए, मैं तू हमें हल्के में लेहे बाटे। चलो देखी त, चलो पहुँचो घरे। अरे काका, यह मेर के जो कुछ तू कह देते राम और राम, तो तोहार हम मूर्ति बनवा के पूजा करित रोज। तीनों जून जल चढ़ाई तोरे वही माथे पर काका। कुछू करो, कैसो करो, तू हमार मेहरारू वापस देवाई दियो, कोनो जतन कई के। गोड़ छोड़ो, अब तू ठाड़ होइ जाओ, ठाड़ होइ जाओ, तत्काल घरे पहुँचो, हमरे सब पहुँची तो देखित है तोहार मेहरारू कैसे नहीं वापस मिलत है। चलो पहुँचो। ठीक बा काका, ठीक है, हम तत्काल पहुँचित है, चाहे जवन जतन कई के। चलो पहुँचो। घर भरन, ए घर भरन। घर नहीं, काका, भरन? आइ गन, आइ गन, एक मिनट बस, तुका तुरंते आइ गन। हो? तू मने बहरवा निकरबो कि हमरे लोग अंदरवा आई? रे काका लोग, पाए लागी। ई कहाँ रास्ता भुलाई गयो काका? भिन्नई भिन्नई पूरी बारात लइके हमरे घरे पहुँच गयो। बताओ, बताओ काका, कैसे याद किया हो? त का बहुत ढेर सयाना बने के प्रयास न करते, घर भरन तब बड़ा नीक रहा हो। मैं ई कौन तरीका हुए हो? हाँ? ओकर बेचारे के मेहरारू तो लइके भाग जाओ यही जाड़े महिया, कलपत है मेहरारू खाती। तोहे कुछ दई दुनिया के डर है कि नाई है? हाँ, मने ई कौनो तरीका हुए हो घर भरन? जैसा जकरे खलिहर हुए मेहरारू, तकरे ऊपर तुहे निगाह दतावे चाही। उ बेचारा इतना मोहात रहा अपने मेहरारू कहिया, अब यही जाड़े महिया तू लइका चंपत होई गयो। ई कौन तौर तरीका हुए भैया? हैं? या साहब, इज्जत से उनके मेहरारू छोड़ दिहो राम पदारथ के, नहीं तो अब हियाँ बहुत ज्यादा गलत हो जाई तोहरे साथे। तू उम्मीद न किहे होबो कि हमें सब का कह सकी थे तोहार। हम लइके भाग आए, हैं? अरे, अरे काका, सोझे सोझ अन्याय न करब ददई। हम नाई लइके भागेन वागेन, वह हम्मे लइके भाग आई हैं काका। या साहब काका, हम सोझ शरीफ मनई हन, बेमतलब के अत्याचार न करो हमरे ऊपर। जैसे कौनो साबूत गवाही जो पायो हुए तो बताओ हम्मे। और बाकी झूठ मूठ का आरोप न लगाओ, हम बहुत सोझ मनई हन काका। हमें मेहरारू के जरूरत रही, ई सही है, बाकी जब आज तक हम 42-43 साल काटि लइ गएन रणापा, तब अब बुढ़ापवा महिया हम मेहरारू लइके भागब हो? ई बिल्कुल गलत बात है काका। जे तुहें बताइस त एकदम साफे साफ झूठ कहिस तुहसे। मने देखा तो काका, इनके सहजोरई, 12 साल होइ गए हमें बियाह के है, अबहीं तक नाई भागी बिड़री। अब अचानक कैसे वो भागी के? झूठ न बोलियो, का बताई देत है, तोहरे अंदर कितना सच्चाई है, का हम खूब नीक के जाए थे। चलो काली जी के थाने, वहीं गंगा उठाए कसम खाओ, चलो यही लागे कसम खाओ, हम चलित है। हे फलाने, खबरदारे होइ जाए, का बताई देइत है। आज उ कह दिहा, हम सुन लिहन, दोबारा जब ई बात हमरे काने में पड़ गया तो बहुत ज्यादा गलत होई हियाँ। हमार मनसेधू कहूँ कौनो कसम किरिया खाए न जाई, यका आज खूब नीक के जान लिहो तोहरे सब है। हमें क्यों भगाए उगाए के लइके ना, या ना हम भागे के मान के हन। हम अपने मने इनके साथे चल के आए हैं राजी खुशी से। अब हम इनहिन के साथे रहब। तुहें जतना चूतर पटके के जाओ पटक लियो। तू ठीक मनई नाई हो, हमार तोहार साबिका अब नाई होई जिंदगी में। जा वैसे जा, जा, हमें केहू जरूरत नाई है हियाँ पंचायत करे के। तोहार मनसेधू, मने चारिन रोजिया में यही तोहार मनसेधू होई गए। फेरा हम लिहन, खर्चा खुराकी सब हम किहन, तोहार 10-12 साल तक नखरा हम उठायन। सिरकिंडी गत रह्यू तू 45 किलो के पातर पातर, हमार धन खाए के खैंची अस मोटाई गई। ओकरे बाद तोहार मनसेधू ये होई गए। मैं काका देखत हवन के जबरई, ई बर्दाश्त न करब हम। यहीं डार के पेट्रोल खोपड़ी पर अपने लगाई लियब आग, जाने तुहे दुआ जने जेहल कटबो का बताई देइत है। ना, ना, आग पानी लगावे कौनो काम नाई है राम पदारथ, चुप्पे ठाड़ रहा, ठीक है? देखी पहले बात तो जाने दियो पूरी की माजरा है का, शांति से खड़ा रहो। तब कहो राम पदारथ के दुलहिन, ऐसा जब तुहें भागे बिड़रे के रहा तब पहलवे भाग गए होती तू। 12-14 साल बिताए के बाद मा इन्हें बिचौपुर मा छोड़ के तू चली आई, कौनो ठीक बात हुए हो? नहीं, नहीं काका, अब ये बाहर कौनो बातचीत ना होइ पाई, हम अपने बेइज्जती अपने मुँह से नहीं कर पाई। अब ये हमारा आखिरी फैसला हुआ, हम कोर्ट मैरिज वैरिज सब कर चुकी हैं, अब हमन कौनो बदलाव होइ ना पाई, जौन कहे तौन साफ। और तोहार बहुत सम्मान है हमरे मोहरे पायो है, और वैसे जो आयो तो चलो प्रेम से बैठ के चाय पानी पियो, बाकी अब ई पंचायत निपटावे के मार्फत दोबारा ना आयो काका। तोरे हाथ जोड़ी कहो गोड़े गिर लेई। हम जहाँ बाटेन बहुत ढेर खुश बाटेन, और ये बहुत गंदा मनई है जेका तू लइके आयो है पंचायत। इन्हें कह के वापस जाए। अब निवेदन है तुमसे, हमरे जिंदगी में जहर न घोरो, हम बहुत सुखी बाटेन। कहो फूलमती, चारिन रोजिया में हम एतना गंदा मनई होई गएन? अरे ना, एक एक ठो बम फोड़ो। अब यस है राम पदारथ, जैसे ई मेहरारू के माजरा हुए, अब जब तोहरे मेहरारू के मन वनही घर भरन के ऊपर आइ गए बाय, तो हमहन अबहीं साधारण रूप से कुछ बोलब ठीक है नाई। तो चली घरे, अब एकर फैसला फुल पंचायत में होई, पूरा गांव जुटी, वह जौन फैसला होई वह सर्वमान्य होई। तो चली आगे का स्टोरी देखे खातिर देखो अगला भाग काल के डेट में। तब तक वीडियो नीक लाग हो तो एका लाइक करो, कमेंट करो, शेयर जरूर करो। हाँ भैया, चैनल सब्सक्राइब करके वीडियो हाइप कर दिहो। अगला भाग काल आई, मजेदार दमदार। काल यह स्टोरी का निष्कर्ष पता चली तुम्हें सबका। तब तक प्रेम से बैठ के अपन माल फूंको, कंचन काटो और मोती चुनो। चली तब फिर मिलब अगले भाग में काल ही।